अच्छा भैया, एक चीज आप देखे होइए, जैसे मान लो गाँव वाँव के लड़का रहत हैं और शहर अहर में चले जात हैं, तो समस्या कहाँ हो जात है? जब उ शहर वाला बने के प्रयास करत हैं, तो वही रहत नहीं, नहीं शहर वाले कपड़ा वपड़ा बढ़िया पहिन ले, तो उनके हिसाब जो सबसे बढ़िया रहत है। हाँ, हाँ, बक्सा में रखे हुए। हाँ, बढ़िया वाले छाँट के एकदम निकालत हैं कि आज शहर जाई थी। अब फिर वहाँ शहर वाले लड़कन का पहनावा देखत हैं, तो सोचत हैं कि चलो आ गवा है बराबर। फिर उ शहर वाला बने की जब कोशिश करत हैं, होइन पर फंस जात हैं। हम कहे थे, जब तुम गाँव के हो तो अपना ओरिजिनल रखो ना। सही। कहूँ पर जाके तुमका बदले की का जरूरत है? का जरूरत है? हाँ, वहाँ जबरदस्ती, "एक्सक्यूज मी, मेरे को वहाँ पे जाना।" का मतलब है? शहर में वो इंग्लिश और गाँव वाले सब मिला के खिचड़ी करे से का मतलब है? सेंटेंस को दूसरा कुछ बोल देते हैं। हाँ, कहीं वो एक्चुअली मेरा मूड़ पिरा रहा था, ये सब कहे की का जरूरत है? का जरूरत है? का जरूरत है? जो असली है, असली रहो ना। सही। सीधे कह दो ना, "हमार मूड़ पिरात है।" हमार मूड़ पिरात। तो हमें अच्छा लगत है। और का? या तो कहो कि मेरा सर दर्द कर रहा है। हाँ। या तो कह दो, "I have a headache." बहुत अगर तुम टैलेंटेड हो, हाँ, इंग्लिश वह अगर जो तुम सब मिलाए हो, तो वह तुरंत जान के ये जबरदस्ती का बन रहा है। ये चंद्रा था। चंद्रा थे, हाँ। हाँ, वो जाते जाते गिर गए थे, बिछुल गए, छिरोर गया था। बिछुल गया था, फिर वो छिरोर गया था। का मतलब है? अच्छा, बोलो, कितनी बार मना किया, टाठी से भात मत छिलकाएगा? हाँ, बस, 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 बहुत ज्यादा। ये सारी चीजें हैं। हाँ, मतलब कुछ भी अंड बंड बोलिए, इंग्लिश बोले के प्रयास फंस जाते। तो जैसे हो भैया, वैसे रहो। बस, है कि नहीं? एकदम बढ़िया, हाँ, असली। बिंदास रहो। देसी घी कंपनी वाला कहाँ बिक रहा है? देसी घी बिकत है, वो असली है। असली है, ढूंढ के बिकत, आदमी ढूंढा। हाँ, हाँ। सही बात।